कौन फैशन है सिए है? कौन फैशन है जौन सिए है? लगन लिहे है सरवा का कि एक शर्ट, एक गंजी कुल बनाए देबे, ये दूर बचा बाटे, बनाए दे। चली सिए चालू करी। अच्छा ससुरी के कि तू उतारी के बसा रहे। अब आई क्या करत रहे? नाहीं समझ पावत रहे केतना खातिर उतारी के बाटे चैनी। बस। तीन चार ठो लगन लिहे, ई सरवा के कपड़ा सिए का बताई, सियाई जाए तो ठीक ही था। ये तो सरवा इतना कम जगह ही बाटे कि बैठू नहीं पाई। हाँ, हाँ, तो चली तो फिर एक पागल रहा सरवा का है, चड्ढी फाट गया है ये। काहे सरवा चड्ढी है? हमरे ई नाहीं समझ में सरवा चड्ढी है, गंजी है। सी देते हैं, चाहे जौन हो जाए। अच्छे सारे सिए, तोहर आज कहाँ फंसत बाटे, नाहीं समझ में आवत बाटे। तैं फुजरी निकर निकर जात फुजड़वा सरवा। समझे नहीं आवत बाटे। का बताई हम राजू। अरे चल, चलिए एक दिन बदलापुर। कोनो सुइया ना दिखाता है। अब चलिए सर पर हट। हाँ। जेकर बनाई देता है ना, फिर दोबारा हमरे लगे ना लेके। हाँ, एकदम रफू चक्कर हम बनवत है ना सिलाई अच्छे से। जौन हो तौन देख लिए जैसे। बहुत बहुत बिगड़बे करे ना। अरे राजू, कड़कड़, कड़कड़, अरे बना देता है इसमें। माने ये कि चल। एक तैयार कर दिए, 10-12 कपड़ा तैयार होइ गई बा। हम सिलते ये दे है, कुल सिलाई के बाटे। अब एका के गरहा फंसत नाहीं है। का हो गाँड़ फार भाई? गाँड़ फार भाई। भाई, गाँड़ फार भाई बगले वाली दुकान पे चला जा। अच्छा, वो हैंगा पापा। हाँ। तो हमारे वो कपड़ा सिले के रहल है। कपड़ा सिले के रहल, बतावा तब न्यू भाई। फैशन में सिए का। अपन अपना ढकना खुद ले ला। अपना ढकना नहीं। के ठो बा भैया? बा भैया, एक के बा। अच्छा। बढ़िया बात है। के दिन चाही? अब है ना, आधा एक घंटा में दे दिया। आधा घंटा में? देखा भाई, सिलाई, मतलब कपड़ा सिए खातिर, देखा भाई, महंगाई के बा। समय के अनुसार सब कुछ महंगाई के बा, तो बतावा का करी ये काम? सिले के, हाँ। सिले के है तो एक सेट के जो ना 300 रुपये। अरे, जो बताओ तो साफ बताए, तो कहियो बता दी, गाँड़ फार भाई की जाए थी, तो मैं 150 की सिए थे। अब अच्छा, उन्हीं भाई है ना, उन्हीं भाई खावा ना, उन्हीं भाई हो ना, का नाम है? नहीं राजू, उनका पटीदार है यार। पटीदार हो, हिंदू हो, मुस्लिम? सरऊ नहीं तो हिंदू होई तो जो ना दाढ़ी बैठे रहत। अच्छा, मुस्लिम है, का नाम है? देखा भाई, यही नाम है, पढ़ ले। लाल गुलाब टेलर। लाल गुलाब टेलर। अच्छा, लाल, पढ़े ना आवत थोड़ा सा, हिंदी कमजोर हो गया। कितने पढ़े हैं भैया? ज्यादा ना है यार, आड़ी बाड़ी पढ़े। नौ के आड़ी बाड़ी, पुरन के आड़ी बाड़ी में? अरे यार, ये जो ना है, ये इंटर कॉलेज चलत है। अच्छा, अच्छा। हाँ। तब यार बताया ना है, मतलब, अच्छा, चला, 150 रुपये दे दे, और का भाई। चला फिर अपन अपना नपा नपा ले जते। तो का, का सी का है, शर्ट को, पैंट को? नहीं भाई, पैंटो है, लेकिन शर्टवा अगर महंग, यही शर्टवा निक लागत बाटे। भैया, है दूसरे के सिए है, वो भैया नहीं गए हैं, भैया अच्छा, गए हम बराते। पैंटवा सिए तो ओकर बाद बतावत है। ओहो राजू, लंबई राजू ता। रसिया राजू डटा है, खरच कुहरी खसक बे। वाह। बाबू, आराम से, निचवा और कुछ बा? राजू, अरे राजू, ध्यान नहीं दे। टूटे उटे के प्लान है का? 24 इंच के। 24 इंच ही बा? और का राजू? इतना छोटा हो गया? 20। हो गई ना? 24, 20। जा। चला, 24 गुणे 20 गुणे 36, इतना रहा साड़ी टोटल। का नाम है भैया? सचिन? हाँ। अच्छा, सचिन सासू वाले? सचिन सासू वाले। अच्छा, ठीक है। घर कहाँ है सर? खड़ा रहा, आवत है। खड़ा? हाँ। अब होई ना, जा तू 1 घंटा बाद कम से कम, या तो 40 मिनट बाद आए। हाँ, तो तनी श्याम भाई के बैठा। हाँ, श्याम भाई के जा बैठे। जा तू। जा। जा तू। पैंट देख के बस, अरे भैया जाए ओकर लगे नहीं। और सारे पुराने छोड़ो। का? लाल गुलाब टेलर का हो? हाँ। ई कहता है, हमरे कपड़ा ना पहने के, देखत है। हाँ। ये गंजी पहन के आई है, ये हमार सिर है, ये आई है, पहने के भैया, इन्हें बंदा का कर देता बनाओ। नाप लेके। नाप लेके इनमें से पाँच सेट बनावल बा। पाँच सेट? हाँ। देखा, अच्छा। तैयार हो गया ना? हाँ। इसमें पाँच शर्ट बनाई दी है और छह ठे पैंट बनाई दी है, दो ठे चड्ढी बनाई दी है। यहाँ का बहाना देखा था, पहनने की। ओहो राजू, 2 मीटर, 1.5 मीटर लंबा, 1.5 मीटर चौड़ा ले आई यार। काव काव में तैयार करबे तो चड्ढी बनवावा। लेकिन ये खरीदे रहे, कहीं से ले जाते थे ना। हाँ। इतने पूरा गाँव कपड़ा बनवा लिया। अच्छा ठीक है, चल हम काटत पीटत ही, एक ये सेट बाटे। सुने तू ट्रेनिंग दे है यहाँ। हाँ, हम आज सीखे ही, नौका ना सिखाए। हाँ, तो जल्दी सी दी तरह कटता हुआ सेटवा, हम सी दी पैंटवा उनका। चलो ठीक। सेटवा पैंटवा। चलो ठीक है। सर, यही गंजी काटे का? हाँ, हाँ, मतलब ये जा, ले जा, काटा, ले जा अंदर वो काटा है। ठीक है, बिछाया उछाया है ना? हाँ, बिछाया है, जा एकदम अच्छे से बने दे है। ठीक है, जल्दी से काट के आवत है, जल्दी से मान नापो, मतलब नापो के दे रहा है। हाँ। तब हम बतावत। ठीक है। तब तक नापो को हमार ले ले। हाँ, हम नापो को हम ले लेते ही। अब ये साइड रहा, सिले सी दी, बस ओकर बाद तक तोहार काम कर दे। का हो लाड़ गुलाम भाई, सीधे हाँ? ए लाड़ गुलाम भाई। हाँ, हाँ, सीधे हाँ? बस ये तैयार देखत है कि हाँ, सीधे अंदर वो देख, जा देखा। जा देखी। हाँ, हौ कैंची उ रखे, जौन फुचरा उचरा निकरा हो, हाँ। बस को भाई काट ओट दी है। का हो? तू का करत रहे? ना, हम टेलर हमार कपड़ा देखा है, पहन के आई है। अंदर ये पहन के आई है। तोहार कपड़ा ना पहन के आई है। बा, पहन के आवा। तोहार कपड़ा उधर बा। नाप ले जाओ का। और हला फुचड़वा काट ले, हाँ। एक है फुचड़ा काट का आई है। फुचड़ा काट का हुआ। देखा नाप काटे, एक नापो काट दे, एक सेट कर दे। अरे राजू, तू तो हमारा पूरा गंजी काट खराब कर दिए। नाप के कहे रहा, नाप काटे, देखा, एक नाप, दो नाप, तीन नाप, चार नाप, नापो नाप के मत, राजू, तू तो यस भाई काटे है। यही नाते खाते हम सिखाई है, लेकिन पूरा ना सीखे। ये बतावा, अंदरो बल्ब फल्ब ना जल रही क्या? अनियार है एकदम, फीता तू ले रहा। हाँ। अनियार हमका केवल नाप पंजा दुए हम काटे हैं, देखत नहीं है। चला भाई, धाई दे। देखा, हम पहने तो ही, अगर फिलहाल हो ही जाए, जानता है, बेकार है। चला, धाई दे, वहाँ यहीं गाड़ी दम बांध दे, नया सेट दे पड़े खदीर के। हमारे का सिए रहा, हाँ। हम एक, हम बिहान ना परो काबू ले जाब, नाप ओप हमार अच्छे से ले रहा। बस का नाप वो लिख ले। बड़ी ओडिये के, बड़ी ओडिये के। ख्याल बटे ने, दो तीन दिन नापे है। ख्याल बना ना, एक बड़ी ना पोले, असल मोटाई यही नहीं ज्यादा। अच्छा, अच्छा। बढ़िया वाला भागत बा। शर्टवा और पैंटवा से ही बढ़िया देख ला। हाँ, राहुल। बहुत बड़ा ना बा। हाँ, बड़ा बा ना? ना हुआ है। आज सीनमा देखा था, 72 होइ गया बा। आर्मी से लौट 32 होइ गई बा सीनमा, 72। 32? अच्छा, तो लागत, ये कहते और कुल ना पैंट देखा, छह पैंट, छह शर्ट बनावे के, दो चड्डी बनावे। इतने में कहे रहे तू दे, जैसे जहाँ से खरीदे रहे, कहे रहे पूरा कपड़वा में घरा भरे के बनवा जाए। यहाँ तब अपना वीडियो बनवाते, बनाई दे का और नाप ले लेने, ई कहते हैं यार, एक नाप तो छूटत बा। का? पैंटवा वाला। राजू। एकर नाप ला जल्दी। एकर नाप ला। राजू, का बताई तोहा का? ए, देखत ना, ये गोड़वा पता नहीं। 40, ओ, 40 ना, 50। 50 आई। 50, अरे राम रे, मजे के मोटा गए हैं। लिखे, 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 लिखे। 32, 9, इतना, नमो 8। लिख ले, हाँ। हाँ। नमो जानता है? 85। नमो लिख ले। नमो का है? मनीष पागल। पागल? मनीष पागल। हाँ, तो नाम लिख लिहा और हम जाते, हमका परऊ के दे दिहा। हाँ, बिहान लगा ना, बिहान दुकान बंद रहे। हाँ। तार कैंची लेता हूँ। हाँ, कैंची लेता हूँ। अभी एक आदमी यहीं पड़ गया था, इनके लिए खड़ा ला लगा। कैंची, अब हम जाते ही एका देखा जेकर आए कह दिए, मूस काट दिए बाटे, ना? एक अपन संभाल ले बने थे, कहो उनका का करे भेजे रहे, वो तो देखा थे फुचड़ा काटे दे रहा, पूरा पैंट वैंट काट जा रहे हैं। का बात अब हम जाते पहले ना, पहले हम जाते, हमका लेट हो रहा, अपन जाके उनका बुलाई देखा, पता नहीं का करते हैं। ई कौन फैशन है सिए हैं? ई कौन फैशन है जोन सिए है? ई कौन फैशन है जोन ई पूरा सिए है? हैं? ई फैशन है? बताओ, फैशन है? इसको फाड़ी हुआ, इस फैशन है? कहाँ फाड़ो? ई कुल का है यार? ई बतावा। हाँ। तोहका देख रहे हैं हम फुचड़ा काटे के, तू पैंट काट निकला, पगला उगला ना का राज? तुरंत क्या पहले काट लिया तब आया भाई रे। अरे गधा सार राम, तोका पैंट ना काटे के, तोका फुचड़ा काटे के रे, हैं? फुचड़ा काटे के रहे तो काटत रहे, कट गया। एकदम सारे लंढैया, ढोड़ो में देख चाव दे, बट्टू चला जावा। पैंट रही अपने लगे रखे, बताए थे, इज्जत से रहे। पैंट मा खराब कर दे, 3000 पैंट मा फाट रहा है, इज्जत से दे दे। हम तो फुचरी कह रहे हैं, तोका फुचरी काटे कह रहे हैं, हम नहीं कह रहे तोका पैंट काटे के। पैंट काटे कह रहे हैं, तो नहीं पैंट दे कह रहे हैं, कैसे हमारे काम फुचरी नहीं करिए। सारे हम पैंट तोड़ दे रहे थे, हम तैसे ले है, तो सारे ढंग गए फुचरी काटता है। हम फुचरी काटे कह रहे हैं, तो कैसे पैंट काट का ये पे तो बता। फुचरी काटे कह रहे हैं। चल, चल देखा। अरे ये सरवा बाप रे बाप, बड़ा मार मारो तो। चल, चल बाहर यार। हाँ? भाग, भाग, बहुत ग्राहक हम पकड़े, भाग, हट, हट, अरे, पकड़े वाला ये का रे? अरे? ना दे। भाग कहीं। पहले भाग ऐसे। निकल जाए हम। ना, भाग। चल। भाग सारे। चल, हट जा। तोरी में बहुत ग्राहक है, हट। सारा इंसान पूरा मूड खराब कर दिया है राजू। पागल सारे ने, एक एक सारे ग्राहक आए गए हैं।